के भाग आखिरी हुए। तो जैसे आपन प्यार दुलार भाग एक मा दिहा रहो, भाग दुई मा दिहा रहो, वैसे हम आशा करित है कि हमरे ये आखिरी भाग मा भी आपन प्यार दुलार देबो। हमरे ये वीडियो के देखे के लिए आप सबके तहे दिल से धन्यवाद। ए बहिनी, जब से हम अपने देवरनिया कहाँ बम्बई भगाए ना, तब से यह जान जाओ कि हमार मजा ही मजा होई गवा। ए बहिनी, तब से तो यह जान जाओ कि हम कम से कम 6-7 किलो घी खाए गए हैं और दूध दही तो कोनो गिनती नाई है। और बहिनी, बाजारी से तो फल फ्रूट का जनी कितना मंगाए के खाए गए हुए, वहू कोनो गिनती नाई है बहिनी। इतना हम खाए डारेन कि काऊ कही। हाँ? जान जाओ कि देवरनिया हमार चली गए, हम तो खाए खाए के अपन देहिया बनाए लीत है, काजू बादाम घटे के नाई पावत है, जैसे चुके वाला होता तैसे फिर दुइ चार डिब्बा भराए लीत है। जौन देहिया बनाए बहिनी तौन बनइबे किहन, रुपयो पैसा से खूब मजबूत होन जाइत है। जितना पैसा पठौते सब बैंक में जमा कर लीत है, और गहना गुरिया तो इतना बनवा लिहन बहिनी कि जहिया हम अलगाब ना तहिया हमें कोनो चीज के टेंशन ही ना रहे। देख लियो बहिनी, जौन मुड़ो अपने धरे हन, 20 लाख का गहना हुआ है, हाँ, पूरा 20 लाख के खरीदेन है। जौन गहनवा है बहिनी, हियाँ ना धरबाए। अब बाई चांस हमार देवरा देवरनिया आई जाए और देख लिए, तो जुरता ही हिस्सा बटाए लेहैं। एका ले जाब हम धइ लेब अपने नैहरे। जब हमार माई धरे रही है, जब हमें जरूरत पड़े तो तब जब दम से उठाए लाई। जानत हो बहिनी, हमरे इतना चालाक ई दुनिया में केहू होबे ना करे, हाँ, केहू है नहीं। इतना चालाकी ना करित बहिनी, तो भिखारी बनी रहित। यह जान जाओ, चालाकी कई के ना मनई बन गए। अरे मनई नाई बहिनी, बड़ मनई। हाँ? अरे मलकिन, कता दूर बाय घरा, अब हमरे चले के हिम्मत नाई है, बहुत जोर से थका लाग गए। एक बार तुहे हम समझावत रहन, कतना कहत रहन कि कुछ पैसा धइ ले अपने लगे बचाई का, हारे गाढ़े के ताई, लेकिन तू हमार कहा एक नाई मान्यो, कुल पैसा अपने भैया भौजी लगे पठवाए दिहाओ। अब हमरे लगे इतना पैसा नाई है कि एक ठो सवारी कर लेई और वही बैठा के तुहे घरे लेके पहुंच जाई। अरे मलकिन, यह का हम जानत रहन कि हमरे इतना बड़ा बीमारी धइले, हम रोगाई जाबे। ये मुसीबत बताए के नाई आवत है, कब क्या का मुसीबत पड़ जाए, केउ जानत नाई। एक बार तो तुसे कहत रहन कि कुल पैसवा ना पठो, कुछ अपने लगे बचाए लियो, लेकिन नाही, तू अपने मन के करत रहो। अच्छा मलकिन, रहे दो, अब ना बोलो, कैसे हमार तबीयत तनिको ठीक नाई है। अरे जो हम पैसवा भेज देहन भैया भौजी के लगा, तो का पैसवा खाए लिहिन होए, पैसवा धरे होई हैं, हाँ नाही तो। तो चलो ठीक है, पैसा निकलवा के दियो, चलो तहार बढ़िया कहूँ इलाज करवाई। अरे हाँ मलकिन, घरा चलबो तब तो दिया भाई। ओहो मालिक, देवर बबुआ तो ढेर पैसा पठे दिया रहे, लेकिन जौन गहनवा गुरिया खरीदा गए, वही कुल पैसवा खतम होई गए। यही सोचत रहन कि गहना गुरिया जौन खरीदे तो खरीदबे किहन, और कुछ नगदो धइ लेबे, लेकिन कुल पैसवा तो कर्जवे पाटे में लाग गए। अरे मलकिन, अब तो कुल कर्जवा पाटिन दिहन, अब जौन आए तौन बटुअरो कुल अपने खतवा मा। हाँ, ई बात तो एकदम सही कहो, लेकिन अबहीं उन्हें आवे ना दिहो, कौनो न कौनो बहाना मार मार के उन्हें वहीं रोके रहो। जो अबहीं भैया कमाओ वहीं आयो ना, और वही लंग से पैसा कमाए कमाए पठवाए, और हम सब यही वरी बैंक में अपने भरा जाए। हम ई कहित ह मलकिन कि हमार भाईवा कमाए कमाए का इतना पैसा पठाई दिहिस, और कुल हम सब हम घाल मेल कर डारन। जब वो आए ई पूछे तो कौन जवाब दीन जाए हम सब, कहाँ से ओका पैसा दियाब? अरे चिंकिया के बप्पा, तू ओकरे ताई काहे चिंता करत हो? हाँ, ओका ताई तो हम हइये हयन। अरे मलकिनिया, 10-20 हजार के बात ना है कि हेरा फेरी कर देबो तो जानिन न पइहैं। अरे 20-25 लाख के बात है। हाँ, इतना ते रुपया कौनी में घपला करबो तू? हम ई सोचित है कि भगवान तुहे पता नहीं कैसे इतना लंबी शरीर दे दिहे खजूरिया से, और दिमाग तो तुहे दियबे नाई की तनिकाओ। हाँ, इनका देख लियो, भगवान हमें देहियो मोट दिया है और अकेलियो खूब पूरा हरे दिया है बढ़िया बटुअर के। चिंता तनिको ना करो, हम हैं ना, कौनो ना कौनो अकिल जरूर दौड़ाए लेबै। चलो फिर ठीक बाय मलकिन, जब समय आए तो तुही संभारो मामला। अरे हाँ, हाँ, हम संभाल लेब, तू तनिको ओके चिंता ना करो। अरे हे, हे चिंकिया बप्पा हे। अरे का भवा मलकिन? अरे हो देखो मालिक, वन्हन दोनों परनिये तो बिना बताए चला आवत है। अरे हाँ रे मलकिन, ये तुम्हार भयवा भयो हुआ है, एको चक्कर फोनो नाई किहे नहीं, बिना बताए कैसे चला आवत है? तुहे कतना समझाए ना छिन्नी गाड़ू कि इन्हें सबका 10-20 साल भई आवे ना दियो, लेकिन हो देखो, ये तो बिना बताए सब चला आए। पता नाई मलकिनिया, हम तो मिनहा किहा रहन, लेकिन ये कुल का जानी काहे चला आवत है। ओहो देवर जी, त कोनो फोन न पाती, कैसे अचानक से सब जने आए के फाट परे हो? ए बड़की जिज्जी, इनके तबीयत बहुत खराब होई गवा है। हाँ, बहुत सुई दवाई करायन हम, थक गई है, जाने रहो। तो डॉक्टर जवाब दे दिन, कहे ले जाओ इन्हें गाँव, वहीं के हवा बयार लागे, तबीयत ठीक है। हे भौजी, हमें लगे पैसो नाई रहा, जवन कुछ रहा तवन तोहरे सबके लगे पठाई दिहन ना। हाँ, सोचन कि चली वहीं हमार भैया भौजी नीक के इलाज करवाए दे हैं, जब ठिकाए जाबे तो फिर हियाँ आई जाबे। अरे मलकिनिया, अब का हुए रे? अरे उछिन्नी गाड़ू, तू तो और हमें हाल बढ़वाए दिया था। इनका रुका रहो, अब कौनो न कौनो दिमाग हम लगाई थे। हो नीक हो जौन हियाँ चला आयो, अब थका मांदा हो, अब सफर करके आयो हो, जाओ नहाए खाए लियो, आराम कर लियो, तब फिर बतुआवा जाए। अरे मलकिनिया, खाना वाना बनाए हुआ तो दे दियो, सब जने जाए खाएं। चलो सब जने नहाए धोए लियो, खाना वाना खाओ, हाँ, ओकरे बाद में आराम करो। अरे मलकिन, गाँव मा यहाँ आइके हमार एक हफ्ता इलाज करवायो, हम ठिकाए गएन, एकदम से चंगा होइ गएन। हमार मना ई कहत है कि भैया से पैसा निखरवाए के और यही कौनो धंधा बिजनेस कर लेई और सब जने यही गाँव में रहा जाए। अब हुआँ जाए के जरूरत नाहीं है बम्बई। हाँ मालिक, एकदम सही कहत हो। कैसे बम्बई मा यहाँ हमहू नीक ऊक नाहीं लागत है। अरे भैया के लगा पैसा पठे हइये हो, कहिया निखार दिए और फिर कौनो बढ़िया दुकान कर डारो। सब जने ही बढ़िया से रहा जाए, लड़कन के नाव लिखवा दीन जाए, पढ़िया लिखिए बढ़िया। अच्छा ठीक बाय मलकिन, आवे दियो भैया कहिया तब उनसे कही। अरे मोरी माई, अरे राम हो। अरे मोर मैया रे मैया, अरे बप्पा रे बप्पा, हम सोचे ना रहन कि इतना बड़ा धोखा होइ जाए। ए भगवान, ई का कर डारे हो? हमार भाई इतना मेहनत से पैसा कमान रहा। ए बड़की जीजी, का हुई गवा? का भवा भैया, काहे रोवत है हो? अरे छोटकनू, तुसे काव कही हम, हमरे कहत लाज लागत है। अरे ये भगवान, ये हमार राम, जवन कुछ करे के रहा हमरे सथवा कर देते हो, जवन गायब करे के रहा हमार गायब कर देते हो। अरे जवन विपत्तिया डावे के रहा हमरे ऊपर डाए होते हो नाथ, काहे हमरे देवरवा के कमावा झपट करवाए दियो। ए बड़की जीजी, भवा का, आखिर कुछ बताइबा? अरे छोटकी, कौने मुँहे हम बताई? अरे बहिनी, हम लुट गयो, बर्बाद होइ गयो, सारा सत्यानाश होइ गयो। अरे बड़की जीजी, ई सब का कहते हैं कि लुट गयन, बर्बाद होइ गयन? अरे ये हमार बहिनी, जौन देवर जी कमाए कमाए कुल पैसवा पठवत रहे, उ कुल हम वही पुरनकी रजावा मइहाँ ठूस ठूस के भरत रहन। अरे बहिनी, उ रजावा हम बक्सवा में धरे रहन पुरनके। अरे बहिनी, एक दिन आधी रतिया मइहाँ आई गया डाकू और हमरे यही कनपटिया पे यहाँ कट्टा लगाए के हमसे पूछे लागे। अरे बहिनी, वैसे पूछे, "मोटकी रुपया कहाँ धरी है?" बहिनी, हम बोले कि "साहब, हम रुपया नहीं कमाती है।" अरे बहिनी, हम ओसे यह कहे कि हम खेती में करती है, खेती में खाती है। लेकिन बहिनी, वह भगवती के लूटे हमार एक नहीं सुनिन और हमरे कनपटिया के कट्टा लगाए के पूछिन कि "बोल, गहना कहाँ धरी है, पैसा कहाँ धरी है? अगर नहीं बोलेगी मोटी, तो अभी उड़ाए दूंगा।" अरे बहिनी, का करी, जियरा के अपने मुहाई के डरिया के मारा हम बताए दिहन। अरे बहिनी, रजावा सहित भगवती के लूटे कुल उठाए लई गया पैसवा। कहो भैया, तनी बड़ी घटना होइ गए और हम सबका एको आखर बताइबो नाहीं किहो। अरे भैया, कैसे हम सब तुहसे बताई? कहन अब्बा बताए देबो तो तुहू सब परेशान होइ जाबो, सुख से कह खाए ना पइबो। अरे मोरी छोटका, अरे मोरी बहिनी, अरे बहिनी, रुपयवा सारा लूट के लइके चला गए दहिजरा के पुतवा, भगवती के लुटवा। अच्छा रो ना बड़की जीजी, जाए दियो, अब भगवती के लूटे लेके चला गए। हाँ, तोहरे रोए से तो लौटे ना, तो का करे अपन मूड़ पिरावत रोए रोए का है? अरे बहिनी, का करी, थोड़े रुपया नाहीं रहा, बहुत रुपया कमाए के पठा दिया रे देवर बबुआ। अब हम का करी बहिनी, कैसे रुपया लौटारी, दहिजरा के पुतवा हमें लूट के लिया गया। जाए दो बड़की जीजी, जौन होई गवा तौन होई गवा, जौन अपने नसीब में नाहीं रहत ना, उ नाहीं मिलत है। का करी रे छोटका, का करी हम? कहाँ से तुहें रुपया देई, कहाँ से डाँड़ भरी लौटाई हम? ई सब काव कहत हो भैया? कमान रहन दे दिहन, हाँ? न कमान होई तो कहाँ से देइत? और लूट लेके चला गयो, वहाँ तोहार कवन गलती है, हाँ? अब का तू लौटइबो, डाँड़ भरबो? हे भैया, जीवन रहे तो बहुत रुपया कमाए लेबै, हमें यह बहुत बड़ी खुशी है कि कम से कम तोहार दुइ जन का जियरा तो बख्श दिहिन, तुहें सबका कौनो नुकसान नहीं पहुँचाइन, वह बहुत है। अरे बड़की जीजी, सही बात कहत है, रुपया गए तो गए, फिर आई जाए, कम से कम तोहार जियरा तो बचा है। अगर तुहें मार दिया होते बड़की जीजी, तो कहाँ पाए तोहरे इतना बढ़िया जेठान हम। देखो बड़े जने, अब हम सब बम्बई जाब ना, कैसे इनके तबीयत बहुत खराब हो जाते बम्बई में यहाँ, इन्हें जानो पानी नहीं सूट करत है हुआँ के। अब हम जाइत अपने नैहरे, वहीं से अपने भैया से पैसा मांग लेके आइबे और कौनो धंधा करवाए देबे, दुकान उकान खोलवाए देबे और यहीं हम सब जने अब रहब। हे छोटका, नैहरा जाए से पहले हमार एक ठो बतिया सुन ले तो वही लगे जाओ। चलो, काव कहते हो बड़की जीजी? हाँ छोटका भाई, तब तू अब हुआँ रहो बम्बई में यहाँ, तो हम घर द्वार संभारन, तो अब बहिनी तू अपने राही हो जाओ, हम अपने राही हो जाई। ई का कहती हो बड़की जीजी? छोटकी, सही तो कहत है तहार जीजी। अब तू दोनों परानी अलगे बनाओ खाओ और हम दोनों परानी अलगे। आधा खेती बाड़ी तू ले लियो बोओ जोतो, आधा खेती बाड़ी हम ले लेब बोई जोतब। अरे भैया, हम सब तो कुछ कहबो ना किहन कि हमार रुपया पैसा गायब कर दिहो, यस की हो, वस की हो, तब तू सब यही मेर कहत हो। हाँ भैया, एक ना एक दिन सबका अलगे होइन का है, तो ऐसे बढ़िया कि आजे हो जाई, तू अपन चुल्हिया अलग कर ले और हम अपन चुल्हिया अलग कर ली। ठीक है बड़की जीजी, जब तू सब फैसला कर लिया है, तो जौन कहबो वही भर करबे हम सब है, वही हुए। तो मालिक चली अपने नैहरा से कुछ बर्तन भाड़ा ले आई, हाँ, एक आध महीना का राशन पानी ले आई, तब ओकरे बाद में यहाँ तब जुहावा जाए, हाँ, नहीं तो। ठीक बा मलकिन, चलो। तो ठीक है भैया, जब तोहरा सबका यही खुशी है कि हम सब अलगे रही, तो बिहान से हम सब अलगे बनाइब खाब। तुनक तुनक तुन तुन ना, अब का करबो? हाँ? बहिनी, 20-25 लाख के गहना बटोर लिहन, और बैंक में खूब बटोर लिहन पैसा, और होई गए ना बाल गए, अब बनवाइब घर। अरे घर के कहे बहिनी, महल बनवाइब, महल। दोनों परानी मजे में यहाँ रहब भैया, जिंदगी हमार सबके मजे में कटे। हाँ, मानक परे मलकिन कि कमाल के हयू, बहुत बढ़िया दिमाग लगायो, यस दिमाग लगायो कि उन्हन के विश्वास पर गवा। ए, तो ई हमार दिमाग हुए, मोटका देवी के, मोटका देवी दिमाग हुए। हाँ, बहुत तेज चलत है। ए, हम तो अच्छे अच्छे के चूना लगाई देई, ये तो तहार भाई हुए। का कहा जाता है, ऐसा कोई दगा नहीं जिसको हमने ठगा नहीं। अरे हे चिंकिया के बप्पा, चिंकिया के बप्पा हो। अरे चिंकिया के बप्पा उठाओ। अरे अनर्थ होइ गवा, अनर्थ। ए भगवती के लूटू, घोड़ा बेच के ना सुओ। उठाओ, देखो का होइ गवा, अनर्थ होइ गवा, अनर्थ। ए मोटका, का चिल्लाती है वहाँ? मार हमार सोई भारू कई दिहु है। अरे भगवती के लूटू, सब कुछ नाश होइ गए, बर्बाद होइ गए। अब तू सोवत है। काव नाश होइ गए रे मोटकी, काव बर्बाद होइ गए? ए चिंकिया के बप्पा, जौन बैंक में कुल पैसा रहा, कहिया निकाल के ले गए, अपने नैहरे धइ दिहन ना कि यहीं से पैसा ले ले जाब और ईटा उटा गिरवावा करब। गहना कुल वहीं धया ना। अरे चिंकिया के बप्पा, कनिहा रतिया के डाका परा, कुल हमार पैसा और रुपया लूट लई गए। आय रे मोरी मैया रे मैया, कहो मोटकाऊ, तुहे कवन जरूरी रहा नैहरवा लइ जाए के धरे कहिया रुपया गहनवा? अरे मोटकाऊ, कहिया नाई रहा जगह हमरे घरा? अरे भुइयां मइहाँ खोद के तोप दिहा होतिउ हमरे माई के खान। का कर छरछरा के गए रुपयवा निखार डारिउ, हाँ? अरे जब हम सामानवा ले जाई तो अपने मोबाइल से पे ना कई दियाई तोही लागे। आज के जमाना मइहाँ केउ दियत है कैश पैसा, हाँ? अब पे के जमाना होई गवा है मोटकाऊ। हम सोचे कि ऐसा तोरे खतम पैसा रहे तो देवर जी चेक करवाए डारे कि कितना पैसा धरे कितना नहीं, यही डर के मारे गए निखार लायन। हम्मे कौन पता रहा कि डकुआ दहिजरा के पुतवा कुल लूट लई जइहैं। अरे मोर माई हो, मैं तो लूट गयो, बर्बाद होई गयो, सारा सत्यानाश होई गयो। अरे मोरी माई रे माई, पूरा जिंदगी बेईमानी कई के पैसा बटोरे नहा, ई मोटकी मारी से हम्मे बर्बाद कई दीस। यही से कहा जात है भैया कि धनो गवा धर्मो गवा हमार। कहा जात है बहिनी कि थोर कमाए थोर खाए, लेकिन केहू के साथे बेईमानी गद्दारी ना करे और भाई का अंश तो बिल्कुल ना खाए। काहे से बहिनी, कहू के अंश कहूँ जात नाई है, उ फोर के बहिरियाए आवत है, खाली मनई समझत नाई, बेईमानी पर बेईमानी करत चला जात है। यह देख ले बहिनी, अंगन उपाड़े ओ मोटका देवी का, जैसे करनी किहिन ना वैसे पाई गईन।